तोहरा जीभ निकाले हू, लबा लबा थूक चुआ जाती है, लबा लबा भैंसी के निकलत है। खेते खेते टहर दिया रे, चनवा ही खेते में ना मिला, घास छोले आए रहे, हे इतना नगद के चना, बाप रे, आय बप्पा रे, चना बाटे खोट लेई का चनवा, केहू के देखात नाई ने। ऐसे त आजकल केहू बिगड़बे न करे, समय चीज है, का करी, खोट लेत है। जब देखा जाए केहू आए कह दे, "बहिनी रची खोटे दे तू", हमरे मुँहे से पानी गिरत रहा, रची के खोट लेई। अरे बाप रे, खाए लेई का चनवा, केहू देखात नाई, लपा लप खोट लेई। का होतिया? जल्दी जल्दी खा ले। केकरे घरे खाऊ है? कैसन कहत यऊ थूक आवता, पेटवा में बा का? चला खा के। ई केकरे घरे खाई, दो मौत हो पे बा, हैं? हे, हे। हाय मेरी माई हो, तू आई हो दादा, तू तो जैसे चुड़ैल। मेरी माई चुड़ैल। केकरे घरे खाऊ हे बहिनी, हे, हे सुना, हे। ई बहिन, ई तो नहीं, नहीं, तू लहिन बा। केकरे घरे खाई? चीन्ह जइही, अब कहीं हाथ। हम ना, केहू घर हमरे बा नाई। हाँ। हमरे घर बटबे नाई की है। तोरे घर नाई ना? ना। तोरे मनसेधू हैं? हमरे केहू नाई ने। तोहरे सास ससुर हैं? केहू नाई ने। ननद हईन? नाही, केहू नाई ने। सासु हईन? नाही, केहू नाई ने। तब तू कहाँ से आऊ बहिनी? हम गोरू भैंस ही, चना खाई थे। हाँ? हाँ। ई हमार जवन बूढ़ा कहत रही, वो नियरवा में कूद के मरी बाटे, कहीं परेतनिया नाई है क्या? अरे मोरी माई। डेरवाई देई का? हम भाग जाते। हाँ। अरे माई, अरे माई, ए माई। का भा? हमका बहुत डर लागत है। का भा? हे माई, जवन हम कहत रही नियरवा में कूद के मरी आई, हाँ। उ परेतिन भाई बाटे। चुप रह तू। हमका डेरवाई दिए माई, मार नारी नारी कांपत हिया। हम कहत ही ना, हाँ। ए बूढ़ा हमार बात ना पतियात ना, चुप रहा चिंता। हाँ। वही खेते में आई बा, पियर के कपड़ा बा और साड़ी पहिने बा और ऐसे पहिले करे रही। हम कहे बहुत बोला ले बनी केकरे घरे का, कहत भैंस गोरू है। ओकरे बाद हमका, हमरे शक हो गया, तू परेतनी बदे हुआ है। कल वो हम भाग गए माई, माई तू जा देख का आवा। हमरे डर होइ गो, तू जा। ए, तो हम जाए तो हमें ना डेरवाई दे। तू देखा हुआ है, एक दूसर के हुआ है, क्या पता इस भूत मिली आवत इन का अपन भेष बदल बदल के। तू देख का, ओकरे बाद हम फिर अगर ना होए ना भूतनिया ना, तो हमका बोलाओ, हम आइब। अच्छा, अच्छा। हाँ, जा। ए माई, हाँ। कादर जाऊ तू बुढ़ापा आऊ। अरे तो हमार का, हमारे कोरवा न चेक पड़ी। हमरे माई के मार न दे। चला चाहे तो बुढ़ापा ही न मार दे, निपुर जाई, ठीक बा। अबे तो हमार सब पड़ा बा, अबे हमरे लड़के परानी सब हन। अगर हम मर जाब तब थोड़ू हमार घर चले। हमार अम्मा जाती ना, हम चोरी चोरी देखब। चलता ही घास ओस छोल लेबै जवन है बहनी, एक जने के डेरवाए है, चना आए रही। कहा ताई कहाँ खाऊ, के हाऊ, दुनिया भरे का आइन पोथा करे, वो करे भगी। आय मेरी माई, बूढ़ा आवत है का? ए बहनी, ए, कैसन पर्दा नाई लहू है? आ? हम नई नई दुलहिन है। केकरे घर खाऊ रच के देखी त? हमरे घर नाई न। घर नाई न। अरे रे, हम हाँ, चुरैल है। चुरैल? हाँ, भट्ठवा पर के, जवन जर के मरी रहे। अरे, देखी, अब देखी। माई हो। देखी चुरैलिया के हम, हाय, हम बुरी देखे माई आवत हो। है। देखिए, त चुरैल नाई, नहीं त मनई हाव। बुरी माई। अरे, ई त खत्म जी के पतोहिया हाव। लागत अम्मा चीन्ह गइन का। अरे हे अम्मा, तोहरे गोड़वा गिरत ही। एक मेहरारू आए रही और उ हमें ने कहत रही कि हमार चनवा चर ले जात हऊ, त हम कहे भैंस गोरू हऊ, त हमें चना नाई खाए देत रही। हमार इतना मन कहत रहा चना खाए के, मुँहे डरवाए दे, भगी उ कतनी कवन रही मेहरारू, का करी? खाए ले, हाँ? चनवा खाए ले। चनवा खाए ले? हाँ, खाए ले चनवा। अरे बहिनी जना, तू सही हऊ अम्मा, तुहार हम 100 बार गोड़ धरी, अरे नहीं, नहीं, आशीर्वाद दिहू हमें, चना हमें खूब खाए के मिले। हाँ, खाए ले चनवा। हाँ? खाए ले। खाए ले? खाए ले। अच्छा, ठीक बा, तो बता, के बोले त ना। अरे, हम बाटी नहीं थी, हैं? अच्छा, तू बाहू, हम खोट लेत है तो चनवा। खाए ले, हम बाटी। हाँ, और बहुत बोलत रही, हमें आए के कहा त तू के हऊ, के हऊ, और बड़ी आँख बड़ी बड़ी निकाल, हम के हमहू डेरवाई देत है, डेरवाइन दे है भगीन। बाकी ऐसे जिन आवा करा ना, तो हाँ। बता के आवा करा घरे से केहू के, तो नहीं है तो सब बता जान दे, केहू आइन न दे, हमें केवाड़ी में बंद करे रहत है हरदम, आज रची केहू ना रहा, खुला रहा केवाड़ी, और हम भाग के धीरे से आई काहे बदे केवाड़ी भीतर बंद? केवाड़ी बंद कर रहत है, सोचत है नहीं भाग जात है खेते कियारी और जौन चीज पाइत हम तोड़ नोच लेइत है। अच्छा। केहू हम धनियो नहीं पाइत हम, हम खोट लेके उचार ले जाइत है जरिए से। अरे माँ, तब तोहार सब तो चोरी काहे करत हो? हमार मन कहत है हम चोर रहबै करी बचपना से। अच्छा, तुम मन बचपना से? हाँ। तब तो ओका बेचारा के जिंदगी बर्बाद कर देत होबू है। ई तो भूतहिन रही, हमरे माई से कैसे बतियात है? हमें डर लागत है, हम काव करी? ए अम्मा। हाँ? केहू हमरे पिछवा खड़ा बा। कहती है। अरे, उ तो माँ पतोहिया हौ। हे माई। ये देखे रही का, हम चिन्हत का ना। के हई? आय, उनकर है। अरे, बूढ़ा भूत ही भूत, बताए त अम्मा, भूत। नाही, काहे भूत बताई है? अरे अम्मा, हम भूत ही। नाही, तू पतोह, कहो पतोह बहिनी। नाही रहबू की? तू केहू के पतोह हो, केकर पतोह कहू अम्मा, हम सुने रहे। अरे, मान सिंह के। खतम सिंह के? हाँ। तो खतम सिंह पतोह हो? चुप रह तू, हला चला खा। ए माई, सही में भूत है, हम मानत नाही है। नाही, भूत नाही है। देख तो बड़ी कम की क्या बदी है। अरे, खियाल मार, हला प्रेम चना खा, चना खा, चना खा। प्रेम तब पता चले हम सब भूत है। रही, भूत करे हो, नहीं। कुछ ना है, कोई भूत ना है, करे बा। हे माई। तोहरे भूत देखात है, इतनी सुंदर भी सुंदरी बैठी है, भूत है। खतम सिंह पतोहिया वहीं पोखरवा गोबर पाथत रही, हम खुदई देखे रहे। तब कैसे डराई गया वो? अपन शकल ना देखाई ना, चुड़ैले ना, भूते ना, बार फरे हू करिन, हम डराई गए। अरे जा तू हट के। ए, हट तू, हट गया। हाँ। आ, ये, ए, हमें जवन है, देखत चना ना चाचड़ी नहीं, नहीं, हमसे बाजत यही, हमरे खेते में आके उल्टा बेरी सीना जोरी करत है। तू शांत हो जा, ओका खाए दे, खाए ले ओका। पेट है तहर मड़ार है, एक घंटा से खात यौ भरा ना। अरे, शांत रे, मड़ार ना हवे हमार, भट्ठा हवे। ए लड़की में है। कहा ते ओकरे पेटवा में लड़किया पड़किया बा, खाए ले दो काई है। तोरे पेटे में लड़किया बा? लड़किया बा इतना बड़ा बड़ा जीभ लटकाई चलिए हमार चना देख के थूक चुगावत यौ। कितना बड़ा रे? और वो घुघुट काट लू इतना, और पतोह हो खतम सिंह के, ओकर नमवई खतम बा त का जरूरत बा? कितना बड़ा जीभिया निकालत है। इतना बड़ा बड़ा लपलपा इतना बड़ा गाय भैंसी के निकलत है। भैंसौ का? चुप रहते रे। हमार जीभ देखत हो, पेटे के अंदर बाटे। पेटे के अंदर बा। मतलब खतम सिंह के पतोह खतमई बा अम्मा। ए, चुप रह, खतम सिंह ना आए, तोरे कान बहिरे में कहाँ सुनात है? खतम सिंह, खतम सिंह, खतम सिंह पढ़त है। चुप, तोरहू से खतरनाक हम है, जानू। हाँ? ए बहिनी, ई आपन ना, हे जौन लुगरा बुगरा ले आऊ ना, लेके उठा यहाँ से जा। आए रची हमें घास ए अम्मा, अपने खेत में भगावा, अरे, खा लेते रे। नहीं। चली जाबू थे सरसैया, चनवा, कुल उचार के भर के हम घास ले मारे के अरे, तो हम यहाँ जान, तू तो कुचार के इस फेंक हमार बकरी एक बाटे, ऊ 10 लीटर दूध देत है। तोसे हमसे का मतलब? हरियर घास सरसे बर्रे खियाई। अब निकलते हैं। आय अम्मा। निकल चला, माँ पतोहिया जिए न दे तो का। बहुत काल गुजारा है का? जाबू कि ना जाबू तू? धीरे से उठ के निकल चल, नहीं तो वहाँ आइन हमरे खेत में का, इनके लाज नहीं लगा, चुड़ैल बन के हमका डेरवाए दीन, बत्तरी मेहरारू कई। आऊ जिन। आऊ जिन, कहाँ बा हमार खुरपिया, बा चोराइल है इसका चट्टी नहीं है। अरे मेरी माँ। खबरदार से आज के बाद हमरे खेते में आऊ जिन, बता देता, इन्हें टांग थाई तोड़ देब हम। अम्मा चली हम? खतम जे को चाहे खतरनाक पतोह हो, हम डेराइत नाई। अब तू चली जाबू रतिया, भुचार कुल ले जाबे। आवा रतिया मुचारी लेबू त हम आई तोहे दिने मुचारी लेबै। आई हऊ बहुत बोले टिपी टिपी। ना जानते। एक मर गई रही, फिर से जिंदा भइल बाटे। हाँ। तो ओकर वैसे दिमकवा रहत बार बार। त अम्मा, त एकर का मतलब, केहू कन जाई से उचर उचर खाए? अब जब ना बेचारी के जब घरे वाला न देइहैं, भूख लागे त कहाँ जाए? अरे त मांग के खाई आई होती, हमसे मांगती ना, हमरे खेते में आई, हमारी भूत बनाई डरवावत हन, कैसन लागे, अच्छा लागे का? अरे जाए तो लड़किया हो अब हाँ, लड़किया ना आई हैं। चला जाए तो। दूध पियत है ना भाई अपने माई के, लड़किया लाग है, बतावत पियत, वो उतनी बड़ी बात दूध तो पियबे करे, दूध तोहर ये सीधा ये देखना सब पर्चा बाटे। आज तू करी हो, तू हमरे के नहीं है ना, तोहरे खेतवा में केहू नहीं आवत। अरे खाए दे तू बहिनी, हाँ, चला। खाए दे तू, खाए दे तू। चला उठा। खाद माटी जान डालत है, इतना महंगी से भराई बाटे। अरे उठ, चल। फ्री के आवत का? चल। तू जा, हमरा खाई बा अपन खेत। केहू आए ना, ये गोड़ काट लेबै। और बताइ देत है बूढ़ा, अगर खेते में केहू की इजाजत दहू आवे के, तब तो हम समझे रहू फिर अपन। आई हैं। एमा बूढ़ा ना कम नाहीं हैं, हरदम मन बढ़ाए रहती हैं, यही हो बाटे। कम हईन का? अब केहू खेते में आई, हर कहीं चाहे बहिनी जा, त खोट खाई दे रे, खोट खाई दे। हम नाहीं होई त हमें लागत पूरा चनवई बिनवाई देती ने आज। रच के बाटे खाए पिए काम देते, त ये नचवावे आई हैं। वैसे नहीं, मेहरारू है का है, बहुत हरजाई बाटे। देखी हमरे नेनुआ उनुआ में त, देखी हमरे गोभी ओभी में त नाहीं गई। एकर कौन भरोसा बाटे?